कमजोर हो लड़िकवा। कमजोर, अबहिन 3 महीना भयल है, दूध छोड़ला है। एकर माइयो कमजोर हो। नाही, एकर माई खाए पी के बड़ी हट्टी कट्ठी बा। सूरज। Yes sir. बैठ जाओ। सागर। यस मास्टराइन। गुरुजी। मास्टराइन। सनोज। Yes sir. ठीक, बैठ। हाँ, तो बताओ, काम वाम पूरा है जो दिया गया था? जी गुरुजी। अच्छा, ठीक है। हाँ सूरज, खड़े हो जाओ। जी सर। कल तुम पढ़ने क्यों नहीं आए? गुरुजी, बकरी चरावे गए। बकरी? जी। बकरी चराने गए? जी। अरे, ये तो कह रहा था वो गुल्ली डंडा खेल रहे थे। नहीं गुरुजी, बकरी चरावे गए। गुल्ली डंडा ना खेलत रहला हमरे साथ, हाँ? कहाँ गुल्ली डंडा? जब हम स्कूल में गइली है यहाँ से, तो गुल्ली डंडा ना खेलत रहला। कहाँ गुल्ली डंडा खेलत रहली? बकरी चरावे गए, गुल्ली डंडा खेलत रहली। गुल्लिया के गल्ले रहल है। बकरी चरावे गए रहली, झूठ बोलत है। गुल्ली डंडा खेले गए रहला कि बकरी चरावे गए रहला? क्या बोला? अरे गुरुजी, कुल्ला लागा है। कुल्ला लग गई? कुल्ला लाग, कुल्ला लाग। कुल्ला लाग। करके आते क्या? ना गुरुजी, कुल्ला कइके आवत है। हैं? गुरुजी, कुल्ला कइके आवत है। गुरुजी, जाओ, जल्दी जाओ, जाके आओ। चल। यही। बैठो। अरे बाबू, बाबू। ओह नो। आ गइली हो। अरे, अभी वो आया नहीं, कितना देर हो गया? नाम ना लिखले रहना है। हैं? हाँ। अच्छा, आने दो, अभी बताते हैं। बालाजी मुंशी जी। खुश रहा, खुश रहा। का हो? नमस्ते गुरुजी। अरे बेटा, आराम से, आराम से। तू तो हमसे कमजोर हो गया बाबू। भाई, खाना बना दे। हाँ टुनटुन भाई, बतावा कैसे अइला? आइली है, लड़का के नाम लिखा। तोर माई दूध उध ना पियवले रहा लाला? बड़ा कमजोर है वो लड़का। कमजोर, अबहिन 3 महीना भयल है, दूध छोड़ला है। एकर माइयो कमजोर हो। नाही, एकर माई खाए पी के बड़ी हट्टी कट्ठी बा। हाँ, ई लेकिन ध्यान ना देत, हम कहले चली तनी ना बेटा, कहीं पढ़ा उढ़ा जात रहला कहियो हरिया ना? हाँ। नर्सरिया में? नहीं। हाँ। अरे, सरावस ट्रांसफर है। अच्छा। आपके यहाँ लैली है, न कुछ अकिल बुद्धि सिखावा। हाँ, तो यहाँ एमए में पास हो जाए, कोई बात ना है। कुल करा दे हमें, वो हमें कुल करा दे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल सही हो जाए। ठीक है, नमवा लिख लेत है। का नाम बेटा? रानू। रानू। बड़ा बढ़िया नाम हो। अरे गुरुजी, का करी, पांच लड़िका मर गई, न छठवाँ ई जियल बा। अच्छा, अच्छा, तब है। हाँ। ठीक है, फीसिया उसिया तनकी दे दिया। फीसिया तो गुरुजी, खेतवा से ऐसे होई के आवत है, पतोहिया कहले नौवा लिखवाए दिहा। चला ठीक है, कोनो बात नहीं। और हम परसों भेजवाए दे। ठीक, ठीक, ठीक। एन्ने बैठावा। ठीक है, बैठा दे। हम चली, बड़ा काम बा। ना, ठीक, चलें, चलें। चले बेटा, बैठ जाओ, पढ़ो। हाँ, बैठी। बैठ। हैं, बैठो। ओ दिना बैठा। इधर आओ, इधर, इधर, इधर सामने बैठो, हाँ। हाँ, निकालो, कॉपी निकालो, लिखो। अभी वो नहीं आया रे, कहाँ गया? हग्गा गया, उन्हें जानतवा, कमवा ना निकले रहने, तबे उ बहाना मार के गया। काम पूरा नहीं किया? नहीं। अच्छा, आने दो, अभी रतिया का आई पाई पता नहीं काल का रतिया खेल है। हैं? हाँ। ई कुल खेलता है? हाँ। अच्छा, लुका छुपी वाला। हाँ। आने दो अभी। और कहिले कमवा निकला, कहाँ नहीं जाने, नाही उन्हें रहा दे, कुछ ना करिए। ए, हमार कलमिया कहाँ छोड़े थे बे? कहा ना टकलू सर जी कुछ ना करी। हाँ। हैं? हाँ। कहा ना टकलू सर जी हम माने गर्दा समझीला। अच्छा ठीक है, आने दो, अभी बताते हैं उसको, आने दो। हमार कलमिया दाओ। आने दो अभी, उसके चमड़िया मैं छुड़ाऊंगा। सर जी, गुरुजी, हमार कलमिया ना देते हैं। अरे, बड़ा ही ढीठ लड़का है क्या? गुरुजी, हमार कलमिया ना देते हैं। कसा है, झट ही तो हमार कलमिया छोड़त है। दे दे, दे दे, दो, दो। हेलो। अबे आया नहीं होगा। अच्छा, आ गया। हाँ, कहाँ थे इतना देर तक? काम पूरा है तुम्हारा? हैं? आते हो? बैठ। हाँ, तनोज, खड़े हो जाओ। जी गुरुजी। तुम कहाँ थे कल? गुरुजी, घरे काम करत रहने। ना गुरुजी, बकरी चरावत हुआ, मुर्गी चरावत है। मुर्गी चरा रहा था? हाँ। तुम देखे थे? हाँ। गुरुजी, झूठ बोलत हवन। झूठ बोलत हो ना, छोटा बच्चा। गुरुजी, झूठ बोलत हवन। चला घरे, अब तो बतावत हूँ। गुरुजी, हमारा ये मरिया। हैं? मारेंगे, तोड़ डालेंगे हड्डियाँ। बैठो। पढ़ना लिखना एक अच्छा नहीं, केवल तुम लोग माँ बाप के पैसा बर्बाद कर रहे हो। ध्यान लगा के पढ़ो। टकलुआ बहुत हरामी है। नाम लिखाए ले लिया ने, मार के तोर गड़िया, मार के गड़िया का कोदो बोए दे। मैं अपने बाबू से कह देब ना, क्या कर रहे हो? पढ़ो, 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 पढ़ो। क्या कर रहे हो? सवाल पूछत रहनी गुरुजी, सवाल। कैसे करना तो रे? गुरुजी, तलबो 5 दिन के नहइले रहनी तब। तालाब में नहा, नल नहीं है घर में? गुरुजी, बिगड़ल है। बिगड़ल है? जी गुरुजी। तो अपने पिताजी से कहो बनवाए उनको। ठीक है, ठीक से पढ़ो केवल, ध्यान लगा के। नहीं तो हड्डी, हाँ, बैठो, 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 बैठो। कहाँ से? कबूतर। कहाँ से? खरगोश। पंडित जी, बियोत। हट! क्या कर, क्या कर, क्या कर? अरे क्या कर? सर जी, सर जी, सर जी। बैठ, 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 बैठ। ठीक से पढ़ो। तुम लोग पढ़ो। अभी हम थोड़ी देर में आ रहे हैं, ऑफिस में थोड़ा काम है। जी सर, जी सर। ठीक है, ध्यान लगा के पढ़ना। जी सर, जी। अभी आके हम सुनेंगे। जी सर। हाँ। अरे बे, मास्टरवा बड़ा तेज तेज मारत रे, गड़िया उड़िया भवाए लगत है। इसके सरऊ गड़िया कटवाए दे। गड़िया आज है, कैसी मार पाप से कटवाए दे भाई। आज चला इन्हें पीट देवल जा का। गुरुजी, गुरुजी, गुरुजी से मार करेंगे। गुरुजी से का कहवा? हमने तीनों मिला। गड़िया कटवाए। आज तोर गड़िया कटवाए, जौन हमने मरवाइला है ना। हाँ, आज तू, आज बच। अरे गुरुजी, गुरुजी, गुरुजी ने हमें मारे ना पड़ा। मारे ना? जा कह दिया, जा कह दिया, जा, जा। तू छगड़िया, छगड़िया चुरा के लेके जा रहा है। घबरा ना, ये आप में जौन काला कुर्सी उठा के फेंक के ने, आवत है। ए गुरुजी, आप पढ़। हाँ, कबूतर। हाँ बच्चों। जी गुरुजी। जी गुरुजी। पढ़ लिए? हाँ। जी गुरुजी। अच्छा। गुरुजी। हाँ, बताओ। कहत रहना ना, कहना, ई जौन मोटका टकलुआ मास्टरवा कुर्सिया उर्सिया उठाए, कहियो गुस्सा लगइया, फेंक फाक दिए। हाँ गुरुजी। हाँ गुरुजी, ऐसा कहा ना नहीं। कहना मारत, कहना हाँ गुरुजी, ये कहत रहना। तू जब आए तभी मैं समझ गया, बहुत ढीठ लड़का है। ना कहत रहे गुरुजी, हैं? कितने मारा तुम्हें? फाट पड़ा, हमारे ऊपर ही गिर गया तू। अरे गुरुजी, मैं ढेला लग गया आप। हैं? गुरुजी, ना कहत रहे, ना कहत रहे। नहीं गुरुजी, सही कहत रहना। ना कहत रहे। ना कहत रहे। कहत रहना, मार बैठो, ठीक से पढ़ो। कहत रहना, मार दे टकला वकला में से लाल पानी निकल। चल, चल, चल। जान के शिकायत करते हो केवल तुम लोग। गुरु, ये ना झूठा बोला। हमें पता है। ठीक है, पढ़ो ढंग से। और टाइम तो हो ही गया। चलो ठीक है, जाओ, छुट्टी हो गई, जाओ।